कहाँ रह गई हमार डार्लिंग, कहाँ रह गई दादा? कब्बे से भुइयाँ फोन करे ही कि आवा जल्दी, आवा जल्दी चली। हैं, नाहीं ट्रेनवा लेट होइ जाई, पहुँचब नाहीं, बक्सा उक्सा ला के धरे हई। ना जानी कहाँ रहत ही दादा, उनका तो कुछ सुझाते नाहीं है। काव कही मर्दवा स्वामी लोग, ई मोटकी से हमार बियाह होइ के हमार जिंदगी झंड होइ गए, झंड। हैं, हमार माई दादा पगलान रहिन ओसे बियाह करे बिना। हैं, हम तो जुरते इनकार कर दिहिन, लेकिन नाही, माई दादा के चलते हम अपने प्यार के ठुकराए देहन, लेकिन फिर हम अपन प्यार वापिस लाए दिया। तहा ई ठीक है, आज लइके चली जाब अपन रामपुर वाली के। दादा बहुत मुहाली, हमहू मुहाली। कॉलेजवे से दादा चक्कर चलत है दुनू जन के। हमरे घर ते बेचारी कुआरी रह गई, हम बियाह कर देन, लेकिन नहीं, अब ओकर पूरा सपना हम पूरा करब। हम जवन आज तक नाई कर पाए ना, उ अब करब, अब पूरा। गोरिया चाँद के अजोरिया नियन गोर बाड़ू हो, तोहर जोड़ नइखे, तू बेजोड़ बाड़ू हो। अरे हमार जानू, तू कब से इंतजार करत है दादा। आए गऊ हमार रामपुर वाली डार्लिंग, कब्बे से तोहार इंतजार करत हई, हैं? कब्बे से देखो हम बक्सा वक्सा लाए कुल इंतजाम कई दे, तोहरे खरते कपड़ा लत्ता धोती सूट सलवार जींस पैंट कुल भर लेहे हई, ठीक है? खाली चले के देरी है, कहनी ही कुल साठ गांठ ली तब चली। उ का है ना जानू, नहा धोत रहन, कहन जात है तोहरे लगे तो लाल लाल साड़ी पहन ली, चूड़ी पहन ली, तो ये कुल देर होइ गई ही ना तो। अरे चलो, अब कौनो बात के नाई टेंशन है जानू, अब तुहें चलो मेर मेर के पहिले चल के बियाह करब मंदिर में, फिर ओकरे बाद मेर मेर के पहिनाइब, खियाइब, घुमाइब जानू, तोहर सपना कुल पूरा करब। नाई जानू, हमें कुछ नाई चाहिए, बस तू हमरे साथ रहा ना, तो हमें कोनो चीज के जरूरत नाई, हम नून रोटी खाए गुजारा कर लेब जानिया। लेकिन बहुत सुंदर लागत है, बहुत ब्यूटीफुल लागत है, बहुत स्मार्ट लागत है हो हमार करेजा, बहुत बहुत सुंदर लागत है, नजर न लागे, थू थू थू। हाय रे दादा। वहाँ काहे खड़ी है हमार जान, हियाँ आवा, हमरे लगा बैठा, थोड़े और बेर होइ जाए तब चला जाए, तब तक बोल बतुआवा लेवा जाए। अपने करेजा जैसे रखब संभाल के, अपने करेजा जैसे रखब संभाल के, दे देना दिल ओढ़नी से उतार के, दे देना दिल ओढ़नी से उतार के। अरे ये दादा, तू गनवा गावत है, बहुत नीक लागला हो। तुहू बहुत महकत है हो, सेंट वेंट मार के आए हो का, परफ्यूम वरफ्यूम? और तोहार मेहररुआ नाई पूछत रही कहाँ जात है अक्सा बक्सा लइके? पूछत तो रही, लेकिन हम बताए देहन, कहि देहन है ना कि जात है कमाए बम्बई कलकत्ता, ठीक है, यहाँ घरे रहे गुजारा नाई चली। हाँ, जानियो। हाय जानू, हम नाई जानत रहन तू हमरा खरते अपने मेहरारू छोड़ देवा दादा, तू हमसे इतना प्रेम कर लियो। जितना तू हमसे प्रेम करेलू ना, उतना ही प्रेम हम करीत है तुहसे। हाँ, तोहरे लिए हमारी जनवा हाजिर है, जनवा, जानियो। करे हे बनवरिया दहिजरा के पुतवा, निभौरा काटा, उच्छिन काटा, तोका भगवान भगवती माई लूट के लइके हरनाथ के लइके चली जाते। तो ये बम्बई दिल्ली कमाए जात रहे रे दहिजरा का पुतवा, हाँ, कि मेहरिया के बोलाए रहे रंगरलिया मनावे खातिर ये। अरे जानू, तोहार मेहररुआ अब का होई? अब तो हमें कूट ढारी धई के। चुप रहा करेजा, हमरे होते हुए तुहें कूट दिया, वरना मार लाठी गिरा ढारब। अरे जा बड़की जीजी, अरे हमार दादा ई हो, बनवारी भैया यस करम करिहें दादा, हम तो जानत नाई रहन बप्पा, रे बप्पा, ऐसन मेरे बनवारी भैया निकल गइन। जीजी हो, तू सौतिन बनियो, अब तू कौनो काम के नाई है जीजी, दादा ई रे दादा, ऐसन बड़के भैया ई मेरे करम कइ दिहिन दादा, कि सोचे नाई देखे नाई वरात है। करे बनवरिया दहिजरा के पुतवा, इहे टरनवा मिला रहा है, इहे टरियन हो रे दहिजरा के पुतवा, बता, हैं? दहिजरा के पुत, घरा भिलभिलात रहे कि इनको कम्मा कमाएब ना खाए तो कैसे चार पैसा तोहार खर्चा पानी देखब, तुहाँ संभारब। दहिजरा के पुतवा, इहे कुल करे खरते, देखे खरते हम भगवान हमारा छोड़ के गए हैं ना दहिजरा के पुत। काहे नहीं बोलत रे दहिजरा के पुतवा, बता, काहे नहीं बोलत रे दहिजरा के पुतवा, हैं? सुन लिया झिनकू क अम्मा, आज से ही है हमार मेहरारू हुआ, ठीक है? तू हमार कुछ नाई हुआ, जात ही बम्बई लइके, वहीं बियाह शादी करा, हमसे तुमसे कौनो रिश्ता नाई है, खतम रिश्ता। चाहे तुम्हें यहाँ रहे के हुआ तो नैहरे जाए के रहा, ठीक है? हाँ, आज से हमार तोहर कौनो संबंध नाई है। हे बनवरिया, हे कौनो भगेली नाई हो, ठीक है? बियाह के लइके आई रे दहिजरा पुतवा, बियाह कइके आई, हाँ, ठीक है? हाँ, तब ऐसे नाई हम जाए वाली है जाने। हाँ, पंचायत बोलाए, पंचायत फैसला करे दहिजरा का पूत निभौरा काटू। हाँ, एक मेहरारू रहते हुए दूसरे मेहरारू बियाह करत है, तुहें ना जेली में हम करवाएन, तो कहो का कहत रही मटकना, ठीक है? अरे ये हमारे जीजी हो, अरे बाप रे बाप, तोहरे समाने कस कहत हैं जीजी कि ये हमार मेहरारू बने वाली है, यनही से हमार जिंदगी कटे जा हमारे जीजी। तब काहे बड़के भैया, काहे तू सदिया बड़के जीजी से करे, जब तुम्हें बड़के जीजी के साथ है खुशी नाई रहल? अरे, उ तो हमार माई दादा जबरदस्ती करा देन शादी, नाहीं तो हम थोड़ी ना शादी करवाइया रहनी मोटकी भैंसिया के, हथिया के नंदनवा से। समैया बहुत प्यार जतावत रहे रे दहिजरा के पुतवा कि हमसे शादी कर लो, ए फलाना ढकाना, ए कराऊंगा, शॉपिंग कराऊंगा, डिनर ले जाऊंगा। अब का तोरे टूटी पड़ गए रे दहिजरा के पुतवा, बता? हाँ, निभोरक काटू, पहले तो बहुत सुंदर लागत रहन।